जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन प्राण नाथ। जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन प्राण। एक गुण ते दुसार धवला, या सुबह सिद्धाया, बिना बरदनी कराया, श्वेत पद्मासना या, ब्रह्मा सु शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निशीथ अंधकार। ओम श्री परमात्मने, ओम श्री परमात्मने, ओम श्री परमात्मा। जय हिंद, जय भारत में आप सबका स्वागत है। मैं रामरेश आपसे निवेदन करता हूँ कि सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, सभ्यता के साथ, संस्कृति के साथ, संस्कार के साथ, पर्यावरण के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पृथ्वी के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, ये संसार रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, पृथ्वी रहनी चाहिए। जो सत्य है वही सनातन है, जो सनातन है वही धर्म है। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। धर्म कभी दूसरा हो ही नहीं सकता है। शुरू करते हैं आज हम लोग श्री राम चरितमानस के दोहा 61 को पूर्ण करेंगे, सिर्फ अवधी भाषा में। शुरू करते हैं। कपट बोर बानी मृदुला, बोलहु जुगुत समेत। नाम हमार भिखारी अब, निर्धन रहित अनिकेत। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कह नृप जे विज्ञान निधाना, तुम सारिखे गलित अभिमाना। सदा रहे अपना पै दुराऊ, दुराए सब विधि कुशल कुबेश बनाए। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। तेहि के कहहिं संत श्रुति टेरी, परम अकिंचन प्रिय हरि केरी। तुम सम अधम भिखारी अगेहा, होत बिरंच शिवहि संदेहा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। जो शिशो सिष तव चरण नमामि, मो पर कृपा करहि सब स्वामी। सहज प्रीत भूपति के देखी, आप विषय विश्वास विशेषी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। सब प्रकार राजहि अपनाई, बोले अधिक स्नेह जनाई। सुन सती भाव कहूँ महिपाला, यहाँ बसत बीते बहु काला। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। अब लगि मोहि न मिलहु को, मैं न जानावहु काहू। लोक मान्यता अनल समा, कर तप कानन दाहू। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। तुलसी देख सुबेश भलही, मूढ़ न चतुर नर सुंदर के किही। पेखु बचन सुधा सम असन अही। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। ताते गुपुत रहउँ जग माही, हरि तजि किमपि प्रयोजन नाही। प्रभु जानत सब बिनहि जनाए, कहउँ कवन सिधि लोक रिझाए। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ। इस प्रकार से हम लोग का ये 161 दोहा पूर्ण हुआ। आप सबको शत शत नमन। जय सिया राम। जा पर कृपा राम की हुई, ता पर कृपा करे सब कोई। संपूर्ण रामायण का पाठ अवधी भाषा और हिंदी भाषा में किया हुआ है। संपूर्ण गीता का सार 18 अध्याय तक जो है सो जय हिंद जय भारत पर उपलब्ध है। साथ साथ दुर्गा सप्तशती का पाठ भी संपूर्ण संस्कृत और हिंदी में छोटे छोटे भागों में करके किया हुआ है। इस सबका कहीं न कहीं आप लोग लाभ उठाइए। लगभग टोटल 2100 के लमसम वीडियो इस पे डाला हुआ है। इस सब का कहीं न कहीं आप लोग लाभ उठाएं। जय श्री राम।